तो भैया कसम खाए कि झूठ बोली तो कहनी कुकुरिया गांड चाटी। हाँ। ये कौन बात है? ना, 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 अरे, पलट जा, बक, समझत हो के होई? अब सारा इलाका हमें सुतही सेठ के नाम से जानत है। ओ, बहुत अच्छा, बहुत अच्छा। बड़ी सेवा करत हो। सेठ जी, पाए लागी। अरे, राज करो, राज करो। का हाल है किशोरी? सेठ जी, बहुत परेशान हन। सारा फसल बोए रहन तो बड़ा नुकसान लाग गा है। अच्छा, अच्छा। तो कुछ पैसा चाहत रहा नए फसल के लिए, तो दे दीन जात। आए? पैसा? पैसा तो मिल जाई भगवान का नाम लेके। कितना पैसा चाही? जी, 10,000 रुपया दे दीन जात तो बड़ी मेहरबानी होत। खेती भी होइ जात और भोजन के भी व्यवस्था हो जात, कुछ बचा नाई है हमरे पास। पैसा तो मिल जाई भगवान का नाम लेके, लेकिन थोड़ा नियम कानून सख्त होइगा है किशोरी, भगवान का नाम लेके। ठीक है मालिक, कौनो बात नाई है। का नियम होइगा है, बताए दीन जाए। देखो, 10,000 रुपया पा हर महीना 2,000 रुपया ब्याज देक परी भगवान का नाम लेके। अरे मालिक, अतना ब्याज? और सुनो, पहले महीना 2,000, दूसरे महीना 2,100, तीसरे महीना 2,200, ऐसे महीना बढ़त गा, तहार रुपया बढ़त गा, भगवान का नाम लेके। ठीक है मालिक, तो कौनो बात नाई है, दे दीन जाए, हम समय से लाइके आपके कर्जा भी दे देबे। ब्याज तब्बे तक पड़ी जब तक मूलधन ना देबो। मूलधन दे दिहो, ब्याज भाई खत्म। थोड़ा हाथ ढीला करो, ढीला करो। अब इधर पैसा देख, ओ हो हो हो। देखो, ये पकड़ो किशोरी। ठीक है मालिक। याद रखो, अरे। समय से भाई। ठीक मालिक, ठीक। और पाए लगी। मूलधन ना दिहो, कोई बात नहीं, ब्याज महीना महीना पहुँचावा कियो भगवान का नाम लेके। ठीक है मालिक, ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। जानत हो, सारा शहर हमें सुतही सेठ के नाम से जानत है। ठीक मालिक, ठीक, पाए लगी। लाओ, शुरू करो। अरे ढेला भाई, अरे उठा हो। हाँ, क्या हो भैया? अरे किशोरी होई भैया, तई ऐसा है, तई नोन देते यार, कम परिगा है। हाँ, तोरे के यार, तहार तब आदत बड़ी बुरा है, कहूँ लेटा रहो, कहूँ बैठा रहो, आज चार दिन से तू यही काम करता हो, कहियो कहता नोन देव, कहियो दाल देव, कहियो तेल देव। ए बप्पा, बप्पा, अरे बहरे आओ बताई। तोरे के। का हो चिल्लात हो? अरे काका, ये हम कहत रहन, तनी चले जाओ अंदर, चले आओ, इन्हें किशोरी लाल का नमक दे दो बेचारे। ले आओ तो काका। हैं, नमक? हाँ। का भैया किशोरी लाल? हाँ। अरे देखी तो बहुत मेहनत करत हो, पैसा वैसा खूब दबाए के कमात हो, ओकरे बाद नून मांगे आया हो, और कहियो आलू मांगे आवत हो, कहियो भाटा मांगे आवत हो, का माजरा है? अरे काका, का बताई, जनते हो कितना मुसीबत में यहाँ हन। हैं? हैं, मुसीबत? अरे, अबकी जितना फसल बोए रहन, जनते हो, सब खतम होइ गवा, कहूँ नाहीं जानत हो। हाँ, ई बात तो जानित है भाई। और परेशानी इतना होइगा, तो खाही नाहीं रहिगा रहा कुछ, तो सेठ से ले लिहन ना कर्जा। ये है बात। अब वो तब? कर्जा जान लो, मूड़े के जंजाल होइगा। जितना कुछ कमाइत है, सब पूरा कर्जवा में निकल जाता है, उनका ब्याज दे में। और मूलधन तो बकिए पड़ा है, तब का करी, नाहीं रहता तो आप लोग पड़ोसी हो, कुछ मदद करो हमार। एक बात बताई बप्पा, हाँ? पूरे गांव का वो भौजे है, बताई दी ना कि जका वो जे उससे कर्जा ले लीन, तो जीवन में उद्धार नाहीं भवा। ये जान लो, एक लेत है तो चार लगाए के ले लेत है बप्पा, बहुत परेशान करे। बताओ किशोरी लाल बेचारे कौनो मेर गरीब आदमी जियत खात रहे, गए कर्जा लेके उनके क्या बाज गए। के समझावे जाए, कही थे लोगन से कि सेठ से कर्जा ना लेओ, हाँ? लेकिन अब लई लेत हैं तब का करी? अच्छा, पहले इन्हें नून लाए के दियो जाए ठीक है बप्पा, लाइत है। जाओ लेके आओ, बैठो हो किशोरी लाल, बैठो यहाँ, बैठो। अरे भैया, का करी, देखो काका बड़ा समस्या में बाझ गए, कुछ रहबे नहीं करा, तब का करी, मजबूरी में लिए के पड़ा और नीक लागत है। नहीं, सही बात है, ऐसा है, यह सेठ का अब सबक सिखावे पड़ी। किशोरी लाल, हाँ, नून ले लो भैया, नमक ले लो, जौन हमरे लायक मदद है, तौन तो करबे करबे। नहीं, नहीं, उतना करा जाई, और मदद के नाम पे इहन खाली नोनवे नहीं दिए, जे हियाँ आओ दोनों जने, हम आइडिया बताई थे। बताओ, हाँ। उनका सेठ का अब सबक सिखावे के है। सबक? और हाँ, अब ध्यान से सुनो हमार तरकीब, ठीक ना? हाँ, हाँ, बिल्कुल, ठीक है, बिल्कुल, ठीक है। बहुत सही बात कहे बप्पा, अगर ये जुगाड़ कामयाब होइगा, तो ये जान लो सारी हरामीपना सेठ के दूर होइ जाई। ठीक है, काका। तोहरन कई जिम्मेदारी है। ठीक। अब बाकी हम तो पीछे हइये हन खड़ा। हाँ, हाँ, ठीक बप्पा, ठीक। ठीक है, तो चले खाना बनाइ ली, खाइ ली। हाँ, बप्पा। भोजन बनवाओ। जौन बताए हो। इतना परेशान है कि इनके दुख देखे नहीं जाते। का करी, यही में थोड़ी ना होत है कि ब्याज लगाइ दे। अरे, 10-5 रुपया ले तो ठीक लागत है, लेकिन अब का करी? ई बतिया तुम्हें पहिले सोचे के चाही ना बच्चा। अरे, हम बार बार इन्हें समझावा कि उनसे कर्जा न लेव, लेकिन ये नहीं मान। चली थे बप्पा। तू कहाँ चल दिहो हो? अरे ले ढिलई भैया, अरे खाओ, खुशी का बात है। अरे बप्पा, पहले तू लियो बताई। अरे रखाओ, खाए। वाह, वाह, चल के कर ले भैया। अरे ले, ले, आओ, आओ, आओ। बढ़िया मेन मौका पाए गो, बड़ी खुशी की बात है। या ले लड्डू खाओ। लड्डू। अच्छा, जब मालिक के पैसा देखो थे तब कहते हो पैसा ही नहीं है, ब्याज नहीं देते हो, और तरपुर रिश्वत देते हो लड्डू खवाए के। सोचत है कि ये दो जने जब एक तरफ हो जाए, हमरे तरफ तो मालिक ना जाए। लो, रुको, क्या बात करत हो यार? का बा? आपका मालिक का, ओका सेठ, गांव का नवा सेठ होइ गया किशोरी लाल। अरे, ये 4 दिन पहले भीख मांगत रहे, यही सेठ कौन चीज के होइ गया ढलई? तुम्हें नहीं पता चला, पूरा गांव में हल्ला है यार, सूरत है। हैं? तुम्हें नहीं पता है? अरे, का भैया? अरे, किशोरी लाल के खेते में खजाना निकल आवा। खजाना? हाँ। किशोरी लाल के खेते में? अरे, बप्पा से पूछो। अब बप्पा निकाले का हम लोगन के यहाँ? काल से खुदाई चालू होइ जाए और जल्दी है किशोरी लाल होइ जाए यहाँ सेठ यह गाँव का है। खाओ, खाओ, खाओ। लो, लो, लो। अच्छा। हाँ। वकरे बाद सेठ जी के हालत बतावा जाई, कितना पतली करा जात है। नहीं तो एक बात मान लो भाई, बहुत नाइंसाफी करिया है। अरे बेचारा के कितना कम रुपया लिहा रहा, देखो ब्याज ही भरा करता यार, उनसे नीच तो ये गांव खत्म है। तो दुनिया काम छोड़ के किशोरी लाल के मुंशीगिरी करे। बिल्कुल, मुंशी, देखो हमें काम एक बार मन भो भी है। मुंशी हमें राख लेबो भाई, तो तुरंते हम तहार पूरा काम करा दे। हमहू तो साथ में रहबे ना। अरे सबे रहे यार, पूरा गांव खुशहाल रहे। अरे हम बताई थे, जाई थे अपने मालिक के लगे, और इस्तीफा दे के तुरंत आई थे, ज्वाइनिंग लेटर तोहरे लगे जब। चलो यार, अब हुआ फरुआ कुदाल लेके चल के तो मालिक, आई। ठीक है, ठीक है, आओ, आओ का। ठीक है, चलो। गए, गए, गए। गए, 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 गए। अब सुनो, सुनो, सुनो। अरे दोनों जने इनके पीछे पीछे जाओ और देखो ये सेठवा के बतावत है कि नहीं बतावत। हाँ, हाँ। जाओ, जाओ, निकलो, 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 हाँ, निकलो। अरे गंगाराम, लड्डू खाओ। अरे, अरे, उल्टी गंगा बहत ही भगवान का नाम लेके, अतना हिम्मत होइगा कि हमें नाम लेके पुकारत हो, का बात है कल्लू? नाम नाहीं लेके पुकारे, तोहर साम्राज्य डूबे वाला है। 4 दिन बाद ये गांव के मालिक किशोरी रहिहैं और पैसा तू ब्याज पर आदमी का जन तक लूटत हो। अरे वो फ्री में पैसा दे हैं, मूलधन ले हैं, खाली 1 रुपया ब्याज न ले हैं। बड़ा आदमी होइ गया किशोरी। अरे कल्लू, लड्डू खवाओ, ले लड्डू खाओ। अरे मने कौनो छप्पर फाड़ के उनका भगवान कुछ खजाना वजाना दे दीने का? जैसे उनके खानदान रहा राजा महाराजा के, तो उनके खेते में पता चला है कि सोना चांदी के खदान निकरा है। खदान निकरा? तब और का? अरे, इतना बड़ा खान निकल आवा भगवान का नाम लेके। अरे, वो बड़ा आदमी भाई, जैसे नौकरी तो भाई अब हमें तहार करे के नहीं है, मुंशी बनबे किशोरी लाल के, तो हमार तहार मालिक नौकर के का रिश्ता भाई? नाम से बात होई, लेवल अब बराबर बा हमार तहार। औकात मारा हो कल्लू भगवान का नाम लेके, बहुत पैसा कर्जा हो बेटा। कर्जा? उनका के दे, पहले चुकाओ, ओकरे बाद औकात पाओ। उतर, उतर सारे, उतर सारे। हाँ, नीचे चल, नीचे चल। मालिक, मालिक, सुनो, देखो, बहुत पैसा वकरे पास होए वाला है। कहा था कि कम से कम 20-25 कुंटल सामान निकरी ओम्मे। ठीक है, हम कहते हैं कुछ भी निकले, तो तू मूड़े मुतबा बैठ के। नहीं, अरे कुछो नहीं मालिक, के चिंगी के पूरा गलती है, हम का करे? यार कल्लू, तू हमें काहे फंसावत हो यार? हम तो कहत रहे कि मालिक से गद्दारी ना करो, इन्हीं हमें भर के पूरा बर्बाद कर दे। कोई बात नहीं। लड्डू खाओ मालिक, लेकिन से तो बाद माने। लड्डू खाओ, लड्डू बताई पहले। ए लड्डू हम ना खाबे। हाँ। अब हम किशोरी का गोली खवाई, गोली। हाँ। दवा बनावे के पड़ी कुछ, हैं? पूरा इलाका हमें सुतही सेठ के नाम से जानत है। आ हमरे आगे किशोरी 2 दिन के बछिया ज्यादा छटके लागी ही। पैसा लिहा है उधार, वोहका के दे? अरे मालिक, जब जे अरबों खरबों के संपत्ति पाए जाए, तब ते 2-4 हजार माने मतलब का रही, मुंह पा मार दी, भच दे। अरे कोई बात नहीं, कोई बात नहीं, चलो देखी थे ओके भी दवा है हमरे पास। चलो चंगे, आओ। चलो। आओ। अब तू दू जने हाँ, धरो। ऐसा है, हाथी कतनो झुराई तो मूस से बहुत मोटी रही। यही लिए आज के बाद अगर बदतमीजी करबो तो भाई ऐसा तमीज सिखाएब कि जिंदगी भर ना भूलबा। नहीं, नहीं, मालिक, सारा शहर हमें सुतही सेठ के नाम से नहीं, नहीं, मालिक सही कहत हो, लेकिन जौन हाथी वाला बात कियो है, अरे मूस तो बहुत बड़ा है, एक छोटी सी चींटी हाथी का गिराइ देती तुरंत। हाँ, बात सही कहो, कल्लू भाई। कौनो गलत कहा चिंगे? ना, ना, सही है। चलो मालिक, चले। हाँ, मालिक। अगर हाथी चींटी से डराई तो जंगल मा ना रह पाई। अरे किशोरी लाल, आवत है ना, सुनो, काम बनि गा। चलो औजार उठावा जाए, बक्सा, और लइके खेते में पहुँचो। चलो, चलो। चलो, हाली हाली चलो, देखो कोई आवत तो नहीं है। एक ठो साइकिल से लड़का आवत है यार। चलो, ये ना होए, गाँव का पहले ना होए, बहरे होए। चलो, एका जल्दी खोज के गाड़ी, तौली सेठ आवत होए, पक्का हमें पता है, हियाँ आई है। काम कर जाई हो ढलई। हाँ, पूरा प्लान काम कर जाई, तू चलो बताई पहले। रुको, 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 रुको। हाँ? या, हियाँ, हियाँ, हियाँ। कोई है तो नहीं, देखा तो लाओ। कोई नहीं, मारो। जल्दी, जल्दी। हाँ। हे, किशोरी लाल, हाँ? बस भाई का लाओ। लाओ, लाओ, माटी डालो। पाटो, पाटो पर जल्दी, जल्दी। चलो। आवत ना, निकलो, निकलो, हियाँ जल्दी निकलो, निकलो, होइगा। चलो, आओ। ए, किशोरी लाल, हाँ? आवत है, आवत है। चलो, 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 अपन जुगाड़ लगाओ, आओ। यही ठिर होई ढलई। हाँ? यही ठिर है कहूँ, चाहे इधर खोदो, ठीक होई यार। चाहे इधर खोदो। हाँ? अरे पहले इधर स्टार्ट करो यार, यही कुल ठिन बताए हैं कहूँ। बताए। हाँ? हमें लागत है कहूँ पेड़े वड़े तरिया गाड़िन होई, हाँ? वही खजाना होई। तब नहीं, आते पास है कहीं। कहूँ आते जी, सेठ जी, नमस्कार। सेठ जी। नमस्कार, नमस्कार। का हाल किशोरी? ठीक है सेठ जी, सब आशीर्वाद है आप लोगन का। सुना है तोरे खेत मा खजाना निकला है, भगवान का नाम लेके। हाँ, हाँ, सही कहे सेठ जी, किशोरी लाल के खेत मा पता ही नहीं कल ये लागे कि अम्मा खजाना बहुत ज्यादा निकला है। वही तो निकाले आए हैं हम लोग। खजाना निकाले से पहले हमार कर्जा दे दो भाई। अरे आप सेठ जी, अबहीं कहाँ अभी खजाना निकला थोड़ी ना है, और ब्याज तो आपके महीना महीना देते हैं, तो कर्जा दे दीन जाए। काम करब सेठ जी ना, भाई किशोरी लाल आए हैं यहीं पर, दोनों जने आवा गा है, अब्बे खोदा जाए, जस खजाना मिली, ले जावा जाए, बाजारी में बेचा जाए, आपके पैसा दे देबे। हाँ। ना, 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 इतना समय नहीं है किशोरी। हाँ? देखो भाई, तुरंत तत्काल पैसा चाहिए। हाँ, हाँ, पैसा दो, मालिक के पैसा दो। कहाँ दे पाएबे, कहूँ जब बताएन। कोई बात नहीं, अगर तत्काल पैसा नहीं है तो फिर खजाना ही दे दो भगवान का नाम लेके। सही कहे मालिक। ना, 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 खजाना काहे दे दे सेठ जी, खजाना में इतना पता नहीं का का नहीं करे। हाँ। अरे तो कर्जा 10,000 रुपया लिहा हन। कोई बात नहीं, फिर पैसा दे दो भगवान का नाम लेके। ठीक है सेठ जी, तब खजाना ले लो, लेकिन जौन कर्जा हम्मे दिहा रहे, वो कर्जा पूरा माफ करे के पड़ी आपका। कोई बात नहीं भाई, हाँ। सेठ के दिल अतना दरिया है, कोई बात नहीं, ले जाओ भाई, माफ है। लेकिन रुको, हाँ, रुको, रुको सेठ जी, एक बात और है, हमें 50,000 रुपया दे दो। अब भाई खजाना पता नहीं का का निकले, तो हमें 50,000 रुपया दे दो और। देखो किशोरी, सारा इलाका हमें सुतही सेठ के नाम से जानत है। हमसे चालाकी ना करो ज्यादा, नहीं तो बहुत गड़बड़ हो जाई। ए किशोरी लाल, हाँ? ना हो यार तो एक काम करो, कुछ पैसा हम रखे हैं, कुछ अपने बप्पा से मांग लेई, हाँ। और लइका सेठ जी के पैसा चुकाई देई, ना दिए तो भैया। ठीक है भैया, तू ही ले लो, और हमें कौन काम है भैया? अरे रुको, रुको, जाए भरे कहाँ समय है? अरे सेठ जी। पैसा तो तुरंत चाही, यही घड़ी तत्काल। सेठ जी, पैसा दो नहीं, पैसा देते नहीं हो, कहता हो कि ऐसा, अरे क्या जाने कितना माल एकरे अंदर हो, कौन पता है, तो पैसा दो, माल खोदा जाए, निकाला जाए। 50,000 बहुत बड़ी रकम है कल्लू। अरे कोई बात नहीं, तो गाँव छोड़ जइहैं कहाँ, यहू तो बात है। चलो कोई बात नहीं किशोरी, सारा इलाका हमें सुतही सेठ के नाम से जानते, पैसा बहुत है, कोई बात नहीं। अच्छा। यह लो, यह लो। ठीक है सेठ जी, लेकिन एक और शर्त है। हैं? आखिरी शर्त है, जितना कर्जा पूरे गाँव में सूद पर बांटे हो, हर आदमी के कर्जा माफ कर दो, हम चलित, हमें खजाना से कौनो मतलबे नहीं। अरे, अरे, ये कौन बात है? देखो, देखो, सेठ के अबहीं सिधाई देख्यो, हरामीपंती नाई देख्यो है। अगर वो पहर उतर आयन, तो खजाना के पता नहीं मिले कि ना मिले, तोहका इम खोद गाड़ देब। ज्यादा मुराही करे लाग्यो है का? हैं? ना, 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 जरा सा जौन है बात का किहन, ये तो मूड़े पे चढ़ गया यहाँ बैठ के। देखो सेठ जी। ऐसा है किशोरी लाल ना, ना होय तो यार बप्पा के अपने गोहराई देखिए, आई जाए तो खेतवा में पैसवा लेके आई जाए चाहे। तो भैया, ठीक है, गोहराई लो, गोहराई लो। सेठ जी, इधर आओ, बताई। अरे पूरा काम ही गड़बड़ाए देत हो। अरे जो कहूँ निकल गया 30-40 कुंटल सोना चांदी, तो ये कर्जा कुछो ना है, जान लो, तब फिर बेकार हो जाए पूरा काम। माफ कर दो सेठ जी, कर्जा माफ कर दो सेठ जी, हम तो यही कहना, और रुपया पूरा बटोर लो खजाना। अरे चार छह जिला के तू जमींदार हो जाबो। हाँ, जाओ, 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 हाँ, बुलाई ला बप्पा का। हाँ, जाओ। सुनो, रुको यार, रुको। कहाँ जाबो, कहाँ जाबो? देखो, एक बात क्लियर बताए दीत है भगवान का नाम लेके, अगर खजाना ना निकला तो सुतही सेठ ऐसा सूत लगइहैं कि तहार सात पुश्त ब्याज तक ना चुकाए पाई, मूल के तो गोली मारो। अच्छा, तो ठीक है सेठ जी, मंजूर है, हमहू कही हैं। हाँ, लेकिन खजाना निकले चाही, खजाना निकले। खजाना निकली सेठ जी, जब बताई नहीं तो एकदम पक्का कही थे, वह आदमी बात झूठे नहीं तो मैंने सेठ जी, अच्छा, हम लोग फेरी कर्जा ना है ना? हाँ, सब भैया, सब, सब। अरे भाई, कोई बात नहीं, जाओ, माफ कियन सबके कर्जा भगवान का नाम लेके। लेकिन किशोरी लाल, हाँ? एक बात और जान लो, देखो सेठ जी तुम्हें ब्याज पर रुपया देहेन ना, हाँ। और भाई अब तुरंत तत्काल मांगे लागे, बात इस पलट गए, कहूँ भैया कर्जा उर्जा दे के सब चुकाए के फिर से ना पलट जाए, तो भैया कसम खाए कि झूठ बोली तो कहनी कुकुरिया गांड चाटी। हाँ। ये कौन बात है? ना, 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 अरे, पलट जाबो से। समझत हो के होई? सारा इलाका हमें सुतही सेठ के नाम से जानत है। जबानी के कौनो वैल्यू नहीं, कसम के सब है। हाँ। नहीं, नहीं, सेठ जी, अरे खाए लो दखिन हाथ उठाए, कवन दिक्कत है? हम कहा जब छोड़े न देखे तब कवन बात है? चलो ठीक है, कसम खाइत है भगवान का नाम लेके कि अगर खजाना निकल आवा तो सब कुछ जौन कहेन है, सब माफ हो जाई सबका। अब अगर ना, अगर जो बातें पलटे अरे, हम तो अब कसम खाए हन, तो ना पलटब, लेकिन अगर खजाना कहूँ ना निकला, तो सब उलट पुलट हो जाई कल्लू। हाँ। ई बात जाने रहो भगवान का नाम लेके। टाइम ना खराब करो, घर से फरुहा लेके आओ, जाओ घरे जाओ, बताई, घरे जाओ, फरुहा लेके आओ। ठीक है, सबके कर्जा माफ, लेकिन यही खड़ा रहो जब तक खोदाई होई। ठीक है, खजाना निकल आवे दो। खजाना खोदे में मदद भी करे के पड़ी। हाँ, ठीक है, हम छाँव में बैठी थे। हाँ। तुम लोग खुदाई चालू करो भगवान का नाम लेके। अरे, सारा इलाका हमें सुतई सेठ के नाम से जानत रहा, लेकिन अब सारा इलाका हमें अरबपति सेठ के नाम से जानी। जय हो, जय हो। ए, किशोरी लाल, हाँ? आओ, हमहू तू बैठा जाए। खोदे जाए सब यार। हाँ। हमें तो कुछ मिले खाए। हे, हे कल्लू। आयो। यार, ले कुदरा लियो, खनो फटाक से। खोदो, खोदो, तब तक तमाखू खाए। अरे यार, तुम्हें तमाखू खाए के परा, यहाँ नारे उखरा हमार, तनी मारो यार। अच्छा, मारे छे यार, फिर वही बात करियो, तमाखू खाए ले दो। लो बनाओ, हम तब तक मारे छे। कच्चा कह दियो तू यार। देखान कुछ हो? बा, कुछ ना देखाता यार, खोदो यही कहूँ तो होबे करे। और अच्छे तनी खोदो इधर। ये कुछ लाग ना है यार, कुछ ठन पन बोला ना है। थोड़ा ध्यान दियो। चंगे, हैं? देखो कुछ देखान। रुको कि मुड़वे मार देबो देखे के चक्कर में। कुछ नहीं देखात है यार। बा यार। थोड़ा ध्यान दियो कल्लू। अरे ध्यान, ध्यान खोदो कायदे का यार वहाँ। अरे कुछ देखाता ही ना है यार, झूठ तो नहीं बोल दे किशोरिया। हैं? लागत है झूठ बोल दे। कुछ नहीं देखात है यार। कुछ नहीं देखात है, मालिक का लागत है, गोहरावे के पड़ी कि तुम्हें बनाई चौकिया। अरे मालिक के पास चली। चलो। ए मालिक। अरे मालिक। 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 अरे मालिक, कहाँ रह गयो? अरे सीधे से झूठ बोलते, पूरा खेतवा खोद डारा गा, कहूँ देखाता ही नहीं है। हाँ मालिक। हाँ। हाँ, पूरा खेतवा देखो, नहीं खोदे। जहाँ खड़ा हो तहाँ खोदेउ। हियाँ तो नहीं खोदा गा है मालिक। अभी एक बार खोद लो तब बुलाई थे। कल्लू लगाओ, थोड़ा दम लगाओ यार। देखो यार। हैं? अरे मालिक, कुछ बोला। हाँ, मारो, कुछ मारो। ठन दे बोला है। ठीक है, और मारो। अरे, अरे, मिल गया मालिक, मिल गया, मिल गया। इधर लाओ, इधर लाओ। बड़ा वजन है मालिक। हाँ? अरे मिल तो गवा यार। रुको, रुको। ए, हटो, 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 हटो। पैसा जब दियन तब ओकर तहार कौन भाई, कोनो मालिकाना हक है? देखो, अब खजाना हमार होए, बस खजाना निकल आवे, मालिक, वही खोले, खैर है। खोले मालिक। नहीं, नहीं, मालिक अपने हाथे से खोले हैं। रुका रहो, रुका रहो। अरे मालिक, अरे ई कवन खजाना हो? यम्मन तो टंगारे, ओ कुदार फरुआ, ये सब देखात है। अरे रुको, रुको, है। हंसियो है, इधर आओ, खुरपो है। इधर आओ। हैं? ई कवन खजाना है? हैं? हमें बेवकूफ बनावत हो सेठ का? ना, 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 सेठ जी, कहो रहा कि खजाना निकले तो वापस हो जाए, खजाने तो निकला है। अरे, अरे, अरे। किशोरी लाल, हाँ? का भाई, खजनवा पायो? अरे यार, पाइन तो सेठ जी लइ गए सब खजाना। हैं? अरे तू सेठ के यहाँ काहे दे दियो हो? अरे दे दियन, ऐसा? ले, ले, ले। माफ कर ले, दो। ले, ले, तू ही ले। ले, खजाना ले लो भाई, अब सेठ जी के जौन पैसा दिया वापस करो। सारा पैसा वापस करो और कोही के कर्जा माफ नाहीं भा है। हाँ। और तोहरे ऊपर 1 करोड़ रुपया के कर्जा लादित है। रुको भाई, रुको भाई। सेठ जी। हाँ। खजाना तो ई होबे करे। अच्छा। किसान का तो खजाना होए, अभी किशोरी लाल के लिए खजाना ही रहा। हैं? वही तुहसे ई थोड़े कहिन ना कि वहाँ सोना, चांदी, हीरा, जवाहरात है। हाँ, कहे, कहे। खजाना कहिन ना है। अब भाई, ई औजार, हथियार, ई सब किसान का ही खजाने बराबर तो है। यही से तो ऊ काम करत है, तब गेहूं काटत है, धान काटत है। अरे देखो सेठ जी, ऐसा है, सोनार के घर मा सोना निकरी और किसान के घर मा का निकरी? हंसिया, खुरपा, फरुआ, वही के लिए भाई, खजाना ऐसा है। है कि आप अपने बात से मुकरो ना। हाँ। जौन बात होइ चुका है, हाँ। वो होइ चुका है। हाँ। अब कुछ होई नहीं। हाँ। कर्जा सबके माफ करे कह दिया हो, तो कर्जा सबके माफ होइ चुका है। देखो जौन गजोधर। पैसा दे दियो, सौदा होइ गए, जौन सौदा होइ गए। और रही खजाना के बात, तो ई खजाना ही है। ई आपके लिए खजाना ना होई या कौनो सेठ के लिए खजाना ना होई, किसान के लिए। कौनो भी किसान से पूछ लो तो ऊ खजाना है। बोलो ढेले, ई खजाना है कि ना होए? अरे बिल्कुल। नहीं, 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 खजाना तो होए भैया ये। देखो, शांत रहा। हाँ, बोलो, सारा बोलो। इलाका हमें सुतही सेठ के नाम से तो हम का करी? तो बेवकूफ ना बनाओ हमें, ई खजाना ना होए, एका ना माना। ना, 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 ना। आपके लिए ना होए ना, आपके लिए ना होए ना, सबके लिए होए खजाना। कल्लू कहत है खजाना नहीं, नहीं मालिक, खजाना होए, बात से पलटो ना भाई। खजाना तो होई। ए, खजाना होई, खजाना आप एका अपने हाथ में धरो। हाँ, अपने और भाई, अब हमार लोग के कर्जा धरता तो माफ है, हाँ। तो भैया, अब हमार तहार हिसाब किताब बा बराबर। हाँ। अब हम अपन काम धंधा करब, तोरे क्या नौकरी का करे करब भाई, बियजिये नहीं पुरियात रहा, हम नौकरी करत करत मरा जाए। हमारे पास पैसा है, चलो सबका रोजगार लगवाई। वाह, जब किशोरी भैया। जिंदाबाद। रुको, रुको, रुको। मतलब हमें बेवकूफ बनायो तू सब मिलके भगवान का नाम लेके। तुहे भगवान का नाम लेके सब नाय बेवकूफ बनाइन ही। तोहार भगवान का नाम लेके भगवान ही फिरकी लिहिन ही। हाँ। जौन सबके साथे तू अन्याय करत रहे हो, हाँ। वह अन्याय के बदला हुई। हाँ। भगवान के बदला हुए। हमें तो ढलई पहिले न बताए रहे भाई कि कर्जा माफ करे के है तरीका है, तब हमहू कहा चलो भाई जौन कहा था वह मान लियो। हाँ? नहीं, नहीं, बता। तब? देखो, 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 सारा इलाका हमें सुतही सेठ के नाम से जानत है। ई खजाना यह रखा, अब बहुत महंगा पड़ जाई तुहे लोगन का ई बात भगवान का नाम लेके। अरे जाओ, जाओ, जौन महंगा पड़ी देखा देख लेबे, सबका देख लेबे। हाँ, जाओ, तोहरे जैसन सारा इलाका हमें सुतही सेठ के नाम से जानत है। किशोरी लाल। छोड़ब ना कोई। खुशहाल होइगा भैया। पूरा गांव खुशहाल ना होइगा। वाह भाई किशोरी भाई, क्या दिमाग लायो यार, जीवन भर से ओकरे क्या काम ही करे थे और ब्याजे खाली निकरत है, मूलधन कबहू फाइनल ही नहीं। देखो भैया, बेटा किशोरी, अपन ही सामान उठाओ। ढेलई, हाँ। फरुहा उठाओ, चलो घरे चलो, अब होई गए, खत्म कहानी। चलो भैया, अब कुछ काम धंधा अलग करो। हाँ, चलो। यह सेठ का सबक सिखाओ, कैसे अच्छा तरीका ना रहा।